बड़की जीजी, गोड़ रखी थे। खुश रहो ललका। अरे ललका जीजी, इतना सवेरे सवेरे सज सवर के कहाँ जाती हो दादा? जाई थे सगाई में दखिनहा। केकरे सगाई में जाती हो ललका, इतना सज संवर के? ये हमार जीजी, उहे हमार बहिनिया जौन आए रही अंग्रेजनिया, वही के सगाई हुए आज, यही नाते जाई थे सवेरे सवेरे। उनके आज सगाई हुए दादा? बतायो नाई ललका तू कि उनके शादी तय होई गए। ये हमार जिज्जी, उनके ना शादी चट्टे पट्टे में तय भय है। भय ऐसन कि दुई ठो मनई आ रहीन, तो बड़दनी रहीन। ऐसे ओका देखते ऐसे बैठी रही, देखिन बस ओका पसंद कइलिन। जनते ही सुंदर मुंदर ही अंग्रेजिन गतन। बस हमरे भैया से बात किहिन कि तोहार बहिनिया पसंद ही, लड़का पड़का देख लियो, अगर तोहें पसंद हुए तोरे बहिन के तो कहि दियो, हमें तो लड़किया बहुत पसंद ही। हाँ ललका जीजी, तहार बहिनिया बड़ी सुंदर ही। अब ऐसे लागला कि उ हिंदुस्तानी नाई, अंग्रेजिन हो, अंग्रेजिन एकदम दूध खतन ही। अरे जे ओका पाई त निहाल होइ जाई। अरे दुल्हवा उनके सुंदर है, मने तहार बहिनिया इतनी खूबसूरत ही, दुल्हवा सुंदर उंदर बाय कि नाई? देखी ओखी कि नाई ललका तू? हे जिज्जी, वैसे आमने सामने तो नाई पड़े, नाई देखेन, लेकिन फोटो आ रहा, फोटोइया में नीक लागत है, जोड़ी माफिक के बाटे। ठीक है, अब आज जाब तो देखब। हे ललकी, तनी जात जात एक ठो गनवा सुनाई दे। अपने बहिन के सगाई में जात है तो ललकी तनी भर गनवा नवा सुनाई दे, तनी जेरा हमरे सबके जुआन मान होई जाए। अच्छा ठीक है जिज्जी, सुन लियो। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा करम फूट गया मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा करम फूट गया मम्मी जी। सास कहे मेरा बर्तन धो दो, बर्तन धोया मम्मी जी। सास कहे मेरा बर्तन धो दो, बर्तन धोया मम्मी जी। एक चम्मच छूट गया, मेरे पीछे पड़ गए मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा करम फूट गया मम्मी जी। सास कहे मेरा झाड़ू लगा दो, झाड़ू लगाया मम्मी जी। सास कहे मेरा झाड़ू लगा दो, झाड़ू लगाया मम्मी जी। एक कोना छूट गया, मेरे पीछे पड़ गई मम्मी जी। एक कोना छूट गया, मेरे पीछे पड़ गई मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा करम फूट गया मम्मी जी। सास कहे मेरा पैर दबा दो, पैर दबाया मम्मी जी। सास कहे मेरा पैर दबा दो, पैर दबाया मम्मी जी। पैर दबाते गला घोंट दिया, सासू मर गई मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा करम फूट गया मम्मी जी। अच्छा जिज्जी, अब चले दियो, देर होत होई ना जिज्जी।